आ देख खेसरिया, अरे तू नहीं देखा था ना, जरा गड़िया में डाल दे, समझे? ए पवन सिंहवा, औकात में रह के बात कर, समझे? हई देखत है तोसे बड़ी दुतुइन बा, पेल देब गड़िया में, बेवड़ा साले। छक्का सार। बेवड़ा साले। छक्का सरवा। ते बेवड़ा। ते छक्का। ते बेवड़ा। ते छक्का। ते बेवड़ा। मुर्गा सरवा। बेवड़ा। का रे खेसरिया? का रे पवन सिंहवा? काहे पब्लिक में झगड़ा लगाए है तै रे? हम झगड़ा लगाए है, हैं? कि तू झगड़ा लगाए है? ये सारे जौन 100-100 रुपया के माइक ले ले न्यूज रिपोर्टर बा हन, इन्हने भोसड़ी वाले गाड़ी में घुसेड़ घुसेड़ के सवाल पूछी, मुँहे से कुल निकल जात है तो का करी हम? अब तुम नहीं बोलते तो काहे के लिए माइक घुसाएंगे गांड में तुम्हारे? देखा, लफड़ा क जर तू है। जब हम मजाक केहे तो तोहें सीरियस ले का जरूरत रही? स्टेज पर से हमें बच्चा कहत है, सोहर गवावत है। अब तुम काहे को न्यूज वाले को बोल रहे हैं कि बुढ़ा हो गया है, एज हो गया है? अरे यार, मुँहे से निकल के भाई, हम मजाक मजाक में बोले रहे। अरे बताओ, तो हमके अंकल काहे बोले थे? अंकल? हाँ। अंकल जैसे लगते नहीं हो, हैं? हमको बच्चा काहे बोले हो स्टेज पर से? हम बच्चा दिखते हैं? सोहर गवा रहे हो। सर, वो पावर स्टार है, हमारे इधर लाखों फैन लड़त हैं, समझे? हाँ, ये पावर स्टार है, हमहू कौनो मौगा स्टार ना है, हमहू ट्रेंडिंग स्टार है। लौड़ा है। अब है, एक बार फैन के कह देई ना, तो तोहर गड़िया मार लेही पवन सिंह, पावर स्टार के गड़िया में डाल देही। सुन, पवन सिंह है बेटा, मूड बने में टाइम लगत है। मूड बने में टाइम लगत है, तबे तोके बुजुर्ग कहे अंकल। सरऊ जवन के काम खींच देई ना, वही पे रेंगा तू, रेंगा। ए, अब हम हुआँ तोड़ देब ज्यादा पावर स्टार और लकीर करब त लकीर के फकीर बनाए देब तोहाई। ए, बड़ा आए ना, एक तो हाथ भरे बहन नहीं हमरे। साला। आ देख खेसरिया, अरे तू नहीं देखा था ना, जरा गड़िया में डाल दे, समझे? ए पवन सिंहवा, औकात में रह के बात कर, समझे? हई देखत है तोसे बड़ी दुतुइन बा, पेल देब गड़िया में, बेवड़ा साले। छक्का सरवा। बेवड़ा साले। छक्का सरवा। ते बेवड़ा। ते छक्का। ते बेवड़ा। ते छक्का। ते बेवड़ा। बोलबा सरवा। बोलबा। बोलबा। ते सारे छक्का। अरे, बेवड़ा, ए बेवड़ा, ए बेवड़ा, ते छक्का है। बेवड़ा, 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 छक्का है, बेवड़ा, बेवड़ा, बेवड़ा। ते बेवड़ा है। ते छक्का हुए। ते बेवड़ा है। ते छक्का है ते सारे। बेवड़ा है। छक्का है ते। बेवड़ा है। ते छक्का। सही रहा, अब कटे लगे। अब कटे लगे। अब के बड़ा करे के पड़ी। हाँ? नहीं, यही वही जे मारी मार बैठे बैठे। आए, हाँ, यार। ते छक्का है, ते बेवड़ा है, ते छक्का है, ते बेवड़ा है। हाँ, मार सारी, पर फेंक। ई ध्यान दे, यही तोहर अपने के ही रहे एक बार। हम तोहार टांग पकड़ ले, तू हमार पकड़ ले। यही में लूट लिया। बोला तो ढेर अरे है। देख, ज्यादा जिन बतिया है। बोलबे ढेर? हाँ, का करबे रे? का? वही में अब। कैसा? ये बोलबे त ढेर। हाँ। तू नहीं, तीन बेर ये कहा ना, ते छक्का, हाँ। ते बेवड़ा, बोलान ते बा, छक्का, बोलान ते बेवड़ा। हाँ, ये आओ करे, फिर ओकरे बाद हो जाए ना पटकी पटका ऐसे ही। चलो।